हाँ, बारी उमरिया, मोर बारी उमरिया, कैसे सजन घर जाई हो, मोरी बारी उमरिया, कैसे सजन घर जाई हो, मोर बारी उमरिया। ए बारी उमरिया, बारी उमरिया, कैसे सजन घर जाई हो, मोरी बारी उमरिया। कहाँ गए रे तुमने? ए भैया, अरे देखता राजू, हाँ, ओका कहे रहे निरावत, देखा निरावत बा कि ना राजू, तू सबे तोहार सब पता ही नाइन कौनो। अतनी घास होइ बा धाने में, कह रहे कि चला जा तू सबे निरवाइ ले। तो ना कहा बारे कि चला जाए निरवाइ ले, हैं? पका पटर की कहे पता न गई निरावत बा कि नहीं। कहाँ गया हो? हे, खुरपुआ लेते तो हसीना चली देखी, ओका कह रहे हैं, आई देख ना। तो आज सबको कुछ पता ही नहीं है, कहाँ बात है, कहाँ ना है। ए भैया, अबे राजू, हमसे ससुर का कुछ होबे न करत, कहाँ जात गया तू सबे? पता ही नहीं है तो आज सबका गिरह के, जाए के सुन ले, कुछ काम धाम कराए ले। बतावा, अब हमसे का होए, जात है देखी पटरकी कहे रहे पहुँची बा, निरावत बा कि ना निरावत बा। ओहे, का हम इतना सहेजे रहे कि चली यह पटरकी समय से, हैं? 9 बज बतावा, अबे तक एकर पता ही ना आइल, ना तो अपना आए, ना उनकर बगड़ी पटोही के लिए आई है, ये का हम इतने सहेजे है, काहे चला दादा समय से आ जाबे, निरवाइ जी बतावा, कतौ न देखात बा, ना खेत में देखात बा, ना वही खेत में देखात बा, हैं? कहा हम खेत देखे आई आदमी वाहू प्यार, बतावा, का ये नहीं कहाँ बात है, बतावा, कौनो बात हम न देखात बा, कहाँ हम पहुँची रहा निरवाहू समय से, का जनी कहाँ चली गई? हमका लागत बा, आई नाइन का बतावा। अरे हमार कितना माने के बाद ना आई आइन का बताई राम, गुस्सा लागत बा। अरे तो नहीं आवे के रहा, बताई देत कि जब ना है, दादा नहीं आई पाओ, हैं? तो हम दूसरे मनई हो रहे हो, तो हम कहा चला दादा चला, हम समय पहुँची रहबे, निराव तोहार। हे भैया, हे, हे, हे। हाँ। हे झंगाई पटोहिया, देखा कतो बाजू कह रहे निरावे के यार, देखात ना कुल हम हेरी गए, ना हमारे वहीं गाटम में देखात बा, ना है गाटम में देखात, देखा कतो। अरे तो यार काका, हमरो गिने रहे सबेरवा, का बताई, तो सुनबे नहीं भाई ने, तोरो गिने रहिन का? अरे बचवा, हमरे माने रही का चला, दादा समय पहुँचबे, देखत है पता ही नहीं, ना तो अपनो आए, ना झगड़ी पटोही कह रहे, ना उही के लिए आई है, का? अरे हे दादा, वो तो बहुत लबलबाही यही। अरे हो, पंडितनिया के माने रही चली गई सबेरवा नी। पंडितनिया के निरावत बा? और का, उनकरे माने रही सबेरवा निरावे चली गई। ओकर हम लेट होर मत उठे बचवा। कहा पंडित कहा, तलवा किनरवा गढ़ावा के लगा निरावत बा ना? हाँ, जवन तलवा बा गढ़ावा। हाँ, तो हम बताई थन का चला। चला, ठीक बा। देखा ताई बताई थन। तू ही से बनबा करे, इहे बात बा। चावल है, इतने चावल भाई पंडितनिया के। का रे पटरकी? का हुआ बुढ़ाऊ? कैसे तू बात है? अरे तो का कह रहे, माने रे, हमरे निरावे तो कैसे चलिए पंडित निरावे पे? हम कहा था, ये तोहार पिछला पैसा बाकी बा, तू दे रहा पैसा बा? बताओ हमका। तई हमसे जब काल संझवा गए रहे, एकट नाई कहे, हमार पिछला पैसा बाकी बाटे, हाँ? जैसे तू अपने खेतवा में लिया गया, धान लगवाया, निरवाया, गेहूं कटवाया, पिछला पैसा हमार बाकी रहा, ना दे ना? कितना पैसा तोर बाकी बा रे, जो ना दे रहे? बाकी रहा दे, हाँ? 500 तोर बाकी बा? हाँ। करे, आज तक हमको तो कहे ना रहा, सबके खड़ा खड़े देत गए, के बाकी करे, बताओ तो हमको तो। काम करवा ले, पैसे देबे न करबा, आ यह गिरे। हमका जेन के टाइम मिला तो ज्यादा। करे, तोर कहिए पैसे बाकी आए? साल 2 साल का पैसा बाकी बा, देन दिन ना यह बचत ले। तो 2 साल पैसे हो गए, आज हमसे बतावत है? तो का ना जेब में मनाई करे, ई पैसे देख बा? हाँ, झनाकी के दे, हाँ, चलाकी के दे, हाँ, ओकर रमरतिये के दे, तोर काहे के रोक लेब हम? हमार तो रोके, हाँ? काहे के रोके हमार? अरे, करे, हम तोरे निरावी ना। करे, ये झूठ बोले के रही तो का? झूठ बोले भाई बुढ़ऊ। हमार पैसे रोके आ, जब तक पैसे पूरे दे देबे, तब तक तोरे खेत में लात न धरब। चल, पहले निराव हमार पैसे, तो जितना हो मेरे, चल। हम इनके गिनाए रहे, हम इनके आए बाटी, तो उससे ज्यादा है पैसे हमका देते हैं। ठीक है? कहाँ यहाँ पंडित बोला, पंडित के छोड़ मत उतार दे ना। पंडित जी वही तब हमारे गिना रहता है, काहे ना, तोका बतावे चाहत रहा ना। हमार पूरा हिसाब कर दे, हमार पूरा पैसे दे, तब हम जाने जावे। ठीक बा? चल, तोर पैसे जितना हो सब देते हैं, चल, चल हमारे घरे लेके चला आया पैसा, हम तोहरे घरे अब ना जावे, 20 ना दौड़ के। हमार धान अगर न निराई गए आज, तो देखत है ना, तोर हम मतलब उतार, हम झटका दिन झगड़ू, तो को डरावे ना, समझते हो कि नहीं तू? देखत है, खुरपा लीन है बुढ़ऊ ना, ई खुरपा कहीं निकाल ले भाई तोहर, देखा जान ला। करे तो ये तनी ढीठ हो गई है, तो का बुढ़ऊ तोर बिचान आई हम। बूढ़ पुरनिया तोरे क्लास हो ना लागत बा। तोर बिचान आई हम, तू जो कहा था, तो का निराव करे, खेतवा निराव करे, हमका खरीदिया का? कहो बाप रे बाप, झगड़ू ना आज तक हमसे कभो, न झंगई आज तक तो हमसे जवान जबान ना लड़ाए। ई काय काय के गुर्गी राजू हमसे बकवास करे बाटे। बकवास न करी, पैसा हमार बाकी है, जिस समय नहीं देन दिया ना, खुरपा देखत है ना, ये सब खुरपा ना किए निकाल ले, बताई कहीं, डरात में क्यों के? करे तो तोरे तनी बड़ी दावा होई के बात है, तो अखिए निकाल लेबे हमार। हम कहते पैसा हमार बाकी रहा ना। तोर पैसा बाकी बा, पैसा ले, समझा कि नहीं? हमसे बकवास जिन कर, चल, चल आने के बाद हमार। तोहरे घरे अब ना जा पैसा मांगे, मेरे घरे पहुँचाई दे हमारे इतने। यही लगते, तोर पैसा जितना बा, हम सब लेके आवत है। चल निकल हम, आओ। पहले तू पैसे दे बताई जा। तोर जितना पैसा बा, पाई पाई हिसाब देब। हाँ, लेकिन पाई पाई पैसे लेब हम। और सुन, लेब हम। चल, चल, झगड़ा के बताई कहो, एकदम डापट पटोह लइया है कि जवन है। पैसा हो गया, ताकि देर ना आई, अबे आई, आई, चिल्लाई। तनी डापट पटोह बतावा ले। कहो, झगड़िए कहाँ पाए थे तो हमरे समझ में ना आवत बा। वो काटी, हमारा एक मजूरी काटी। तोहार आज, हाँ। आज हरमत उतरवाई झंगाई से। वो बुढ़ऊ रोड देखा भैया खेतवा में। झंगाई से मिले तोहार बताई बतावे, तनी डापट पटोह लइया राजू। तो हमार पूरी मारे से मशीन हिला दे, कोई पोस का बाकी ये निकाल ले। राम, राम, राम। बतावा तब काहे नहीं मान मान धोखा दे। बतावा हम बेवकूफ अनिये मनई, हमका मेरे, मेरे गाड़े, गाड़े हो जाते हैं।